अरे पतोहा, छुच्छे बैठी रहो तो तनिक भर तोहरे अगौते के चाही कि सास हो, तनिक हमार हाथ गोड़ दबाई दिया करो। समझ में ना आवत का तोहार माई सिखा के पठाए रही। अरे काम धाम कइके छुट्टी पावत हयू, तनिक हमरे लगे बैठत हयू, तो हाथ गोड़ हमार सुहरावा करो, का करे सकती यार बैठत हयू? अरे तो मम्मी जी, काम धाम करने के बाद थोड़ा आराम भी तो होना चाहिए। इतना कहने की जरूरत नहीं है मम्मी जी, आपको खुद सोचना चाहिए कि चलो बहू है हमारी, बेचारी कर धर के काम धाम आई है, थोड़ा आराम कर ले बगल में बैठ के। वैसे भी कहीं ऐसा तो है नहीं कि घर में नौकर चाकर लगे हैं, काम आखिर पतोहिए सबकी करती हैं, बहुएं ही करती हैं। तू बहुत दोहरावे बात सीख ली है। अभी थोड़ा आराम कर लूँ तो हाथ पैर थोड़ा सा दबा दूंगी। थोड़ा सा? अरे तो मम्मी, खुद सोचो, मेरे अंदर जान है कि नहीं है? हैं? इतना काम करने के बाद थोड़ा आराम होना चाहिए कि नहीं होना चाहिए हमारे लिए? अब 2 से 3 घंटे अगर आपके हाथ पैर ही दबाती रह जाऊंगी तो मेरे हाथ उठेंगे? अभी और भी तो आगे काम करना है, खाना पानी सब बनाना है, खिला के बर्तन धुलना है। हे, हे, बोले भर ना, हमरे बिटिया फोन आवत है, देखी का कहत ही। हेलो, हेलो, हाँ, हाँ बहिनी, बोलो बच्चा। और बिटिया, ससुरे में सब तोहरे ठीक ठाक है ना? सब है मने परिवार पूरे? और तोहार हलिया चलिया कैसन है बहिनी? अपने लड़की से देखो कितने प्यार से बात करती हैं। हाल चाल का बताई, का ना बताई अम्मा, हमार बियाह गौन नाई किहू, हमें बोर दिहू सीधा। अरे ई का कहत हमार बहिनी, मने इतना धूमधाम से तोहार बियाह गौन कइके तुम्हें पठायन, और कहत बियाह गौन नाई किहू, बोर दिहू। अच्छा, तो लगता है ननद रानी कुछ मुसीबत में है। अरे अम्मा, ऐसन परिवार मिल गए, ऐसन परिवार मिल गए जौन सपने में नहीं सोचे रहन। का भा बहिनी, कैसन मिल गए? मने बुढ़िया ठीक ठाक ही ना, कि लड़त वड़त ही बहिनी? लड़े क जौन तौन अम्मा, जानत हू, कल आलू की सब्जी बना के लेके गए तो कहत ही कि ई आलू की सब्जी बनाई हो, आज हम गोभी खावे रहन। और जब गोभी की सब्जी बना के दियो तो आलू कहिहैं, आलू दियो तो गोभी कहिहैं। चीनी की चाय बना के दियो तो कहिहैं आज हम भेली की चाय पीवे रहन। और जो कहियो भेली की चाय ले जाओ कि उन्हें भेली पसंद है तो कहिहैं आज हम चीनी पीवे रहन। ऐसे सास के साथे कैसे मैनेज करी, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। ये तो बहुत गड़बड़ करत ही बूढ़ा। मने पतोह तोहे जीव जारे के चाही, जतने खुश राखे पतोह का वतने पतोह खुश होए, कुल काम धाम करें। बेचारी सासु के नीक बोली उनके लिए टानिस का काम करत है। अगर सास बढ़िया बढ़िया बोला करे पतोहन से, तब पतोह पुलुक पुलुक डबल जांगर होइ जात है। बेचारी खुशी के मारे सोचनी कितना काम कर डारी, अम्मा इतना नीक बोलत ही। और जब वही कहूँ क्या पतोह धरो और इतना सताओ, यह मेरा करो, तब पतोहन का कहूँ दिमाग सही रही? बहिनी, तोहरे बूढ़ा बहुत गलत करत ही हमार बच्चा। अम्मा, हमार तो जीव कचाई गए, हम अपने ससुराल में मैनेज नहीं कर पाइब अगर ये मेर सब रही हैं। अभी हम हनीमून मनावे जाए है, बाहर शहर में कहा तो चलो अच्छे अच्छे जगह घुमा टहरा लाई। अब हम फोन पर कह दिहन उनसे कि हे, हम कहती आज जींस टॉप ले, जींस टॉप पहन के चलबे, साड़ी सूड़ी वहाँ नाई लपेट के घूम पाई। हाँ तो? तब का, तब बूढ़ा सुन ली कान उटेरे फोन, हमार सुने नहीं हर बात दबक कर। ये तो बहुत गलत वे करत ही। पतोह कैसे राख जात तहार सास, तब जनते नहीं बहिनी, उनके पतोह राखे ढंगे नहीं है। अब अम्मा सुन ली जब ना, तो कहत ही, मने तू ई जींस उन्स पहन के जाबू, हमार नाक कटेबू टोला मोहल्ला में। जायक हुए तो सलवार या सूट में जाओ, चाहे साड़ी में जाओ। अब अम्मा बताओ, हम अगर साड़ी सूड़ी में जावे कहूँ बाहरे घूमे तो नीक लागे भला? नाही बहिनी, कहे देवन ना, जींस उन्स में आराम रहत है शारीरिक, और सलवार सूट पहन लेबू, कहूँ यहाँ ओढ़नी घिर रहा है, कहूँ वहाँ ओढ़नी घिर रहा है, वहू में नाई बहिनी आराम रहत। तुहें जींसिया पहने रहबू, ना ओढ़नी समारे के रही ना कुछ। अब घूमे टहरे साड़ी लुगा पहन के जाबू, तब चलबू साड़ी का अचरा संभरबू, पलियट मरबू, पिन लगैबू कि अपन बढ़िया फर्रा जींस पहन के दौड़ दौड़ कूद कूद घूमबू टहरबू। वह तो हमहू सोची था कि बढ़िया बढ़िया फोटो वोटो खींच के लेके आइबे। अब चलब, जैसे जान पर से गौन दुल्हन उतरी जहाँ घूमे जाई वहूँ। और हियाँ हमार सड़िया पहनवावत ही रोज। अरे मोरी मैया, हमरे बच्चा तुहें घर हूँ साड़ी में पहनवावत ही। उनसे सीधे कहि दियो, ये हमार बच्चा सुनो, अब सीधे हमरी घिनाई निकरी। ऐसन करो, तो बुढ़िया का अपने जवाब देब शुरू कर दो अब। अरे बाप रे बाप, ये क्या मम्मी सिखा रही है, अभी इनकी बिटिया नई नई गई है। जानते बहिनी, जवाब देब शुरू कर दिया वो, बस सास वास का अकिल ठिकाने आ जाई। जानी जाई हाँ कि हमहूँ सुन्ना रहा है। अब बच्चा ऐसे जो सोझ बनी रहबू, तब जानती है ऐसे रोज टांग नहीं है और बढ़त चली जइहैं, जतना चाहिए उतना बढ़त चली जइहैं बहिनी। अगर वह घर में सुखी रहना है तो जवाब देना जरूरी है। और तू कहि दियो, कहि दियो कि हम जींस उन्स मा जाए होई तो जाब ना, हम साड़ी में ना जाब हनीमून मनावे। डरायो ना बहिनी, फटाफट जवाब, एक बात एक सौ जवाब दियो। अब हमें पता चली गए कि तहार बुढ़िया कैसे ही। अभी देखो चाय देती कि नहीं। एक दिन सब जनी जात रही बाजार करे, और हमरो मन रहा कि लाओ हमहू चली जाई साथ में, सबके घूम टहरी आई मार्केट आज। तो कहती अभी तो नई नवेली आई, तू कहाँ चली? बताओ, मनई सोचत है नई नवेली दुल्हन हुआ उतरी बा, महतारी बाप भाई भौजाई अभी छोड़े बा, अतना आदत नाई है, पारिवारिक साथे घूम टहरी आवे, बेचारी तनिक मूड फ्रेश रही, उल्टे खोपड़ी की तहार बूढ़ा। हम कही था ना बहिनी, रोज वह आलू तरकारी बना के आगे धरू, और जब कहे गोभी खा भाई खा भाऊ खा, तो कह दे जाओ बना लियो। जेकर जौन मन कहे, जौन जे मांगे, कह दे जाओ हाथ से कह के खा लियो। अब हमहू के लागत है, ये कहे के परी। हाँ, तो अपने का लागत है, कहे खाइए है। अब तू अपने मन मर्जी करे चालू कर दे बहिनी। अरे अम्मा, अगर हम अपने मन मर्जी करे लागब, तब तो और यह घर में जौन मेर के कलह बवाल युद्ध मच जाए, पूछो ना। अरे कुछ नहीं, कुछ नहीं, मचे दियो, मचे दियो कलह बवाल, युद्ध से ना डरायो। जब तोहरे बूढ़ा तुमसे युद्ध करत करत थक जइहैं ना, तो अपने हार मान लिहैं। ध्यान नहीं, ऐसा ना सुधरी, चुप्पे रहो अब। ठीक अम्मा। हाँ, तो ये जौन गुण बताए है, ये गुण अपनाओ। कोनो कोनो सासू ऐसे होती हैं कि जब उनसे ठिकाने रहो तो उनके समझ में ना आवत, जब ये हमें रहे लागत तो वो समझ जाती कि हाँ, हम तो अपन अपने बिगाड़ी था, हमारी इज्जतिया ढेर होत रहा, ये तो हमारी इज्जतिया नहीं हुई हमें। शुरू में अम्मा डोला पर से उतरे न, खूब इज्जत अपने सास का करत रहन, लेकिन देखी थे बढ़त चली जाती, बढ़त चली जाती, तो आज हम बहुत टेंशन में रहन, कहन लाओ अम्मा लगे फोन लगाई, इनके शिकायत करी कुल। भैंसा यस चकवा यस खा खा मोटात ही, हमरे बिटिया नरक करे ही। हे बहिनी, मोटान ही कि दुबरान ही? कुछ नहीं, वैसे जैसे रहन वैसा है। अच्छा ठीक है हमार बहिनी, कौनो हिसाब से तू जाओ शहर वहर घूम के हनीमून मनाए के अपने मर्द के साथे आओ, तब ना होई तो हम ले आए नैहर में। हियें रहो तू, और जब तहार सास सुधर जइहैं तब जाओ। वैसे हमार बच्चा अब तुम्हें भेजबे नहीं करब। जौलिक तहार बूढ़ा सुधर ना जइहैं, तौलिक हम तुम्हें भेजब नहीं, चाहे जौन हो। अच्छा ठीक है अम्मा, तब रखी अम्मा। हाँ, हाँ, रखो बहिनी, वही मंत्र अपनाओ जौन दिया ना, तब बस ससुरे में बसा रहे, नहीं, नहीं है। ठीक अम्मा, ठीक। अच्छा अम्मा, नमस्ते। जियो, सुखी रहो हमार बहिनी। कहो पतोहा, ई कब से तू गुटरी मुटरी मार के हमार बात सुनत रही हो? इतने देर में तो तू हाथ गोड़ करिया कुल हमार दबाए होती। बहुत मिठात रहा तोहरे। अरे तो मैं क्या करूं मम्मी जी, जब आपकी बेटी का फोन आ गया, आप बात करने लगी तो मैं कहाँ उठकर चली जाती? बैठी थी तो बैठी ही रह गई। थोड़ा हम भी तो आराम चाह रहे हैं कि आराम कर लें। इसी बहाने काम धाम करके आई हूँ, आराम भी हो गया। अब तक चाहतू ना तो अब तक दबाए दिए होती हाथ गोड़ कि लाओ मम्मी बतुआत ही तो ला दबावा करी। तोहरे इतना कामचोर पतोह हम कहूँ नहीं देखेन। नाई हाथ गोड़ दबैबू तो जाओ, बढ़िया खूब गाढ़े दूध डाल के मलाई है और भेली चाय हम्मा कती बनाए लाओ और तनी भर लेवांग कूट के डाल दियो और आदी। और सुनो, लबड़ थबड़ बना के ना लायो। हाँ, जानती हो कि हमें आधा घंटा खौलावल चाय जब तक खूब खौले ना तब तक ना नीक लागत। एकदम खौल के पाकी जाई बढ़िया, तब पक्की चाय लेके आयो। जी मम्मी जी, समझ गई। हाँ, जब से आई हो तब से समझते तो ही समझ गई, समझ गई। मम्मी जी, ऐसा करूंगी ना, हाथ पैर आपका सोते समय रात में दबा दूंगी मैं। अब तक मैं आप जब बात कर रही थी तो दबा देती, लेकिन आज आटा भी तो ढेर सारा गूंथना है और आटा गूंथो तो दोनों हाथ दर्द करने लगता है, इसलिए मैं सोच रही थी पहले आटा गूंथ लूंगी, सब्जी बना लूंगी, फिर जाकर आपका हाथ पैर दबा दूंगी, फिर रोटी सेक कर सबको खिलाकर बर्तन धुलकर गैस पोंछ कर सो जाऊंगी। सूते वाला तोहरे बहुत हुआ सा रहा था। अच्छा मम्मी जी, ननद रानी को कुछ दिक्कत है क्या ससुराल में? आप फोन पे बात कर रही थी तो लगे कुछ ऐसा ही रहा था। अच्छा तो तू हमरे बिटिया मजा लेती हो? नहीं मम्मी जी, मैं मजा नहीं ले रही हूँ, मैं पूछ रही हूँ खाली। हाँ तो जब कुल समझ गई बैठे बैठे तो का पूछती रही? हाँ? का पूछती हो? पूछ के हमें शर्मिंदा करती हो का तुम? अब वह वाली है कि तू बढ़िया सासु हमें पाई गई, इतना अच्छा ससुराल पाई गई। अब हमार बिटिया उतना नीक परिवार नाई पाए, उतना नीक नाई ससुराल पाए, तो तुम्हें वाल भौजाई मजा लेबे कर। अब किर से आवे हमार बिटिया, बस कह दी लिहे जा, तुम्हें ले जाए और वहीं अपने सास के लगे छोड़ आवे। जा मूड़ भर सेवा करो उनके सास को, देखी कितना निभाई तहार उनके साथे। अरे मम्मी जी, मुझे क्यों वहाँ भेज रही हो? घर हमारा यहाँ है। ननद रानी का घर है, ननद रानी अपना घर संभाले, मैं अपना घर संभाल रही हूँ। वो अपने परिवार को देखे, मैं अपने परिवार को देख रही हूँ। मुझे वहाँ क्यों भेज रही हो? मेरा वहाँ क्या काम? जा, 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 सास का मजा चखिया, असली सास कैसन होती है और का। यही नाते भेजा चाहित है। लग रहा है जैसे बहुत अच्छी मिली हो हमको। का, का, का बरबरात ही? नहीं, नहीं मम्मी जी, मैं कुछ नहीं बरबरा रही थी, कुछ नहीं कह रही थी, आपकी भूल है, सुनने में फर्क पड़ गया लगता है। और तू हम अपने बिटिया से बतवात रहन तो काहे नहीं सुने में फर्क पड़ा, तू तो कुल समझ गई बैठे बैठे। नहीं बताएंगी तो ना बताइए। अरे कहा मने नहीं बताएंगी, नहीं बताएंगी, लड़ाका बच जाती सास पाई गई बिटिया हमारा और का। तू नसीबिया चोख रही, तोहरे का मनाए ओकर नसीबिया उतना चोखा है। अब ये कैसे हमार बच्चा हनीमून ऊन मना के आवे दमाद के साथ, ओकरे बाद हम ले आए लाई। क्यों मम्मी जी, मैं अपने मायके जाना चाहती हूँ तो आप मुझे जाने नहीं देती हो। मेरे भैया, मेरी माँ, मेरे पापा मेरा दिन रखते हैं तो कहती हो नहीं नहीं अभी नाहीं भेजब। तो अभी ननद रानी की नई नई शादी हुई है, अभी उनको रहने नहीं दीजिए ससुराल में कुछ दिन। इतनी जल्दी आप कैसे लेकर आएंगी उनको? और कहीं जैसे आप हमको नहीं भेजती हैं वैसे उनकी भी सासू माँ ना भेजी तो? अरे कैसे नहीं भेजी है? नहीं भेजी है तो अपने बिटिया से कह दे धई उठाए ले चली आ। हमार बिटियावा हुआँ सबके नौकर बन के गई का? कि दुख दर्द हमरे बिटिया के ना समझे तो हमार बिटियावा नौकर हो नहीं? बढ़िया है, तो बहुत बकठैठे करे तू, जा चहिया बना के लाओ, हमार टाइम हो गया है। ठीक है मम्मी जी, जा रही हूँ। बताओ ले, बिटिया के हमरे इतना तकलीफ देत ही ओकर ससुइया। ऐसे रे सासु का नाग डस लिया नाग। जब पतोह का बिटिया से ना जाने। इतना ना उड़ैनिया ससुइया सोचती कि पतोह घर का लक्ष्मी हो लक्ष्मी। बताओ ले, हमरे बिटिया से वो दुनिया भर दादा काम लेते ही। आलू के तरकारी बना के लावती तो कहती गोभी के चाही, गोभी के बनावती तो आलू का। जैसे जान परत है कि हमरे बिटिया का अंदर मा जाने नाहीं है। बूढ़ा अपने से नाहीं जानत ही कि पतोहियों का अंदर जीव जान होत है। अब तो हम अपने बिटिया कतई नाहीं रह दिया। अब हम बोलवाइन के छोड़ब। देखो, अबहीं नाहीं चाह लेके आई है जनी। इनका चाह पानी तो जैसे बीरबल का खिचड़ी हो जाता, खिचड़ी। हे जीजी, का सोचानी बैठी हो? आ चला चली, चलबू साग खोटे। अब बहिनी, तुहा सगवे सूझा है। तो जीजी, तुहा का सूझा है? बताइब तो नाहीं कि हमार बिटिया कष्ट में ही। नाहीं, इनके लोग खूब मजा ली हैं। अरे कुछ नाहीं, वैसे गैस वैस हुमसा है ना हमरे। अहे, कहाँ सगवा ताड़ी हो? अबहीं अपने लोग के खेत में कहाँ साग हो जाई? अरे हमारे जीजी हुरहुरवा बहुत खेतवा में। यहाँ बड़ी बड़ी बथुआ निकला है। और जाना थी जीजी, अरे का बोलत है, मुरैया उरैया, जौन गदरा गदरा मोट मोट होई गा है। कलिया हमहू दखिनहा गए रहन वही ओरिया बहारा। आ तीन ठौरा उखाड़ के मुरई ला रहन हमारे जीजी। अरे ये मोट मोट, अब इतना बढ़िया मिठास है। अब चलब तब तीन ठो उखाड़ फिर। अरे हमारे जीजी, अरे दुई कोहा कसब कस पालक बोए है, पलकियो नोचा जाई, दाल बनावे सरपहिता। और जानी पाए तो? अरे हमारे जीजी, केउ नाई जानी, ससुइया पतोहिया दोनों चली गई हैं शायद नैहर करे। पतोहिया के नैहरे बियाह ठना है और ससुइया के नैहरे जाने थी पथरे अब दूबि जाम है। नहीं अपन भतीजा खेलावे बूढ़ा। सुनात है कि छह बिटियन परे बूढ़ा के अब केसों है, तो भतीजा आया है। और बेटवा बम्बई बा, बुढ़ऊ केतना खेत रखा पइहैं, रात के टाइम रखो। तब चलो ना होई, हमहू खाई लाई बहिनी, हमरे तो साग भात मुरई बहुतै नीक लागत है ये ललकी। तब चली था ना जीजी, दखिनहियो तैयार कर ली थे, तो रातिन चला जाई रातिन। हाँ, हाँ, जाओ कह दे, जाओ। तो तैयार रहे जीजी, जान लो कटक ना है आज। नहीं हो, काहे कटब, मने अब जौन चोहक्का बनवाइब सागे आज। बोलायो तो चलबे। हाँ, हाँ, हमारे जीजी। बिटिया के ससुरे हमरे इतना कष्ट बा, वैसे हम इतना टेंशन में हई, बाकी तो सगवा तो खाबे करब। के यही लागस खरीदे इतना महंगा है भाई। जहली के अपने खेते में नाई होइ जाई, तोहली कैसे चोरी चोरी खाब उखार उखार हर बार। अरे कहाँ मरी गई रे पतोहिया, लाव रे चहिया। लागत है हम ही उठ के जाए के परी। आजकल का पतोह है ना, सास वास का खटिया बिछौना में ना कुछ दिया चाहती। हाँ, जतना सोझ बोली था उतना ये गब्बर होती जाती है नहू। हियाँ बिटिया हमार आलू तरकारी देती तो बुढ़िया कहती गोभी खा, गोभी देती तो बुढ़िया कहती आलू खा। हमरे बिटिया केतना कष्ट है वहाँ। और हियाँ हम अपने पतोह केतना मौज मा राखे है, अभी तक ये चाह नहीं लाई। हमारे भैया लोग, बहिनी लोग, हँसी लागत है, जौन हमरे पतोहिया का रोलवा निभावत रही अभी तक खटियावा लगा बैठी के, हथवा गोड़वा दबावे कती बोलत रहन, उ गलती से डिलीट होइ गए। और अब अपलोड कैसे होई? अब जब फिर से करफवा ई खोली जाई तब उ अपलोड होई, अपलोड नाहीं होइ पावत ही नेटवर्क के दिक्कत के नाते। तो क्षमा किहा जाई, माफी दिहा जाई। अब ई कहानी अधूरा ना छोड़े के नाते हमार ललका हमार पतोह बन जाती थोड़े देर के लिए, हम सास। काहे से उ डिलीट होइ गया ना तो अपलोड होई अब उ बदिये मा। और हियाँ वीडियो बनत रहा। तो का करे खाए, सबके वीडियो में हम कबो सास, कबो भौजाई, कबो ननद बनी थे, देखते हो सब। वैसे ही कॉमेडी वीडियो हो, मजा लिया खा, ज्ञानवे बांटे खा, शिक्षवे दिया खा, सबका नीक नीक बुद्धिये दिया रहा था वीडियो के माध्यम से। हाँ, तो आगे का मजा आप लोग ले लियो। ससुइयो के रोल में तो हम नीक लागी थे, नहीं? बाकी वीडियो बढ़िया बढ़िया आवा करी रोज। ये थोड़ा दुइ चार रोज काम में व्यस्त होइ गए रही तो ना आ पावत रहा, बाकी तो रोज आया, आई नीक नीक जैसा आवत रहा पहले। तो चलो अब आगे का मजा लियो आप लोग कि आगे भय का। अबहीं हम चहिया लइका लगा जाम ना, चाहे जौन हो। Hello, hello, hello. अबहीं हमरे मर्दू फोनवा उठावत नाहीं है ना, उठाइन नाहीं, दुइ दाईं लगान। अब हमहू जाइत है। अब ये जैसे इनका बिटिया हनीमून मनावे जात ही, वैसे हमार मरद हमा हनीमून नाहीं घुमवाइन। बकिल तो कहब कि ले चलो कहूँ घुमा टहरा के लाओ। और वो हमहू जींस पैंट में जाब। ये अपने बिटिया के सिखाए सकत ही हुआँ जींस पैंट में जाओ तो हम नाहीं पहिने लायक है। अभी हमरो उमर समय है। हमहू अपने मरद से परमिशन ले ली, चली जाई आज सखी सहेलर के साथ तनिक बाजार कई आई। बकिल तो कान का होई गया, फोनवे न उठावत। Hello, hello. हाँ, का? उठा लिया। यह कही था ना कि चलते हमहू कहूँ सहियर वहियर घुमाए लाओ तो बढ़िया बढ़िया जगही। इतना दिन होई गया कबो नाव ना लियो कमाए का आगे। अरे, तो हमें कौन बड़ी बात है? आवे दो, छुट्टी होए दो हमार, लई चलो घुमाए लाई। तो सुनाई, हमहू कती हऊ चाही। हऊ का? अब हऊ माने तो नाहीं हम समझ पाई। और रही बात तोहार घूमे टहरे के मन कहा था तो पहले काहे नहीं कबो बतायू? लई चलो घुमाए टहरा लाई, ओकर कौन बात है? ये तो कहा तू नहीं मिला। अच्छा, सुना ही, हऊ का मतलब जींस पैंट और टी शर्ट। ये क्या कहती जींस पैंट और टी शर्ट? अरे, जैसे मन पाए हम ही पहन लेत, कब्बो अम्मा हियाँ पहिने वहिने देती नाहीं घर में, तो बहरिया चलब तो आपन हुआँ पहिन के घूम टहल लेत तोहरे सथवा। हमरो शौक पूरा हो जाई, नीक नीक सेल्फी वेल्फी लइके चली आई सखी सहेलर के नैहरे जाब देखाई। अरे तो ठीक है, लई लियो जींस पैंट टी शर्ट में कितना पैसा लागत है यार। अच्छा सुनो, हम चली जाई आज बाजार कई आई, सखी सहेलर सब जात बाटी, कहो तो दियो परमिशन तो जाई साथे टहरी आई। जाओ जाओ, चली जाओ, चली जाओ। ठीक ठीक, जाई दे दी बूढ़ा चहिया पी लिया। जैसे बूढ़ा अपने बिटिया के सिखावत ही, वैसे हम इनके साथे करब, हाँ, नहीं तो बहुत परेशान कई के हम धई दिए ही। लिया अम्मा, लिया जा चाय। अरे रुको रुको, वहीं रुको। बाप रे बाप, अरे ई तो का पहिन लियो दादा, फाट जाए धरती समाई जाई, हम ई दिन देखे का ना मिले। अरे अम्मा, तो कौन सा बुरा कई दिहन? हाँ, ई कुल तो सभे पहिनत है। अरे मने ई कुल सभे पहिनत है तो ई कुल नैहर वैहर में नीक लागत है कि ससुरे में हो? देखो भाई, हमरे घर में परमिशन है समीज सलवार पहिने का, अंदर समीज सलवार पहिनो और बाहर कहूँ मार्केट मार्केट जाए का तो साड़ी में। बकिल ई कुल नाई जौन तू एंट पैंट चढ़ाई के टी शर्ट टू-शर्ट जैकेट साकेट मार के खड़ी भई। अब मने तोहरे दीद में डर नाई लागे का कुल पहिनत हो? लावत लावत तो बीरबल के खिचड़ी लावत लावत इतना देर तू कई चाहे जाति के पानी खौलाओ रहा खाली। अरे अम्मा, वो अपने तो कहलू कि ढेर घरी के खौलावल चाहे हमें नीक लागत है, जतने पकाओ। और रही बात अम्मा, यही बताओ कि तुहू तो ननद रानी के सिखावती रहू कि पहिन के जाओ, अच्छा रहत है, आराम रहत है, ओका कुल पहिन के जाबू, ओढ़नी संभरबू, साड़ी पहिन के जाबू, अचारा संभरबू। तो हम तो घर में पहिने हैं, तो कहूँ बाहरो नहीं पहिन के जाइत है। वो तो बाहरे पहिन के जाए कहत रही, उनका बूढ़ा रोकी है, तब तू कहती कि कहूँ ना डराओ, पहिन के जाओ, काव को कैली। का भाई अम्मा, ये तो हम सोचबे नहीं किहन पहले कि बगले बैठ के सुनत ही तो एकरे ऊपर असर पहुंच जाए, नहीं एक लात मार के कह दी जा अपने घर में। सोची था ना अम्मा, एका कपड़ा पहिन के चली जाई बाजार करे। आज हमार तीन चार सखी सहेलर जात ही मार्केट, उन्हीं लोग के साथे हमहू होई ली। का करे सलवार समीज पोमीज पहिनी, अब ओढ़नी सम्हारे परी, साड़ी पहिन के जाई तो अचारा। ई आराम नाहीं रही जींस पैंटियन। खबरदार से, यह कुल कपड़ा मा परग ना फाने बहरे, बताइ देत ही। मने टोला मोहल्ला क हम्मे, तुहें इज्जत सम्मान कुछ है कि नाहीं है हो? यह तहार माई दादा तुहें सिखा के पठाए रहे, हाँ? कि अपने मनमानी करियो, जींस पहिन के कसी के, का बोला, आधे पेटे टांगी तक टॉप पहिन के जैकेट मारि के निकरो। ई तहार नैहर नाई हुआ। अरे तो अम्मा कही से अच्छा नंदियो हैं अपने ससुरे, और तू उन्हें सिखावत हो कि जींसिया में जाओ, तो उनके बूढ़ा नीक लागत है? आखिर उनके बूढ़ो तो बेकार लागत है, कहत ही जींस पैंट में ना निकरो पतोहा, हाँ? तो वैसे तू हमरे ऊपर सोचो कि जैसे अपने बिटिया के पहिने कहत हो, वैसे हमहू पहिने दियो। आखिर वो केहू के पतोह हुआ, तो हमहू तहार पतोह हुई। और हाँ अम्मा, दुइ चार रोज बाद हमहू जाई था सहियर घूमे उनके साथे बढ़िया बढ़िया जगही। और यह कुल लइके जा, एक ठो कह दिया, खरीद के लाई वही है। मने अब तू नाक कटेबू, हाँ? फुरे बौराई गयू, हाँ? तो अम्मा खुद सोचो कि ऐसे जैसे तुहें बेकार लागत है, ऐसे ननद रानी के सासू का भी तो बेकार लागत है। अगर तू सोचत ही हमार बिटिया वहाँ सुखी रहे, जौन मन कहे तौन पहिने ओढ़े के पावे, तो ऐसे हमरे बारे में सोचो अम्मा, हमहू केहू बिटिया तोहरे घर में है, तोहार पतोह हुई। तुहें नाई पसंद है कि हम यह कुल कपड़ा में बाहरे निकरी, तो ननद रानी के सासू का पसंद है का? आखिर वनहू तोहरे ही अस हई, अपने ऊपर लइके सोचो तो कुछ बेकार में नाई कहत ही। वनहू तो मान सम्मान सोचत होइहैं कि जींस में ना निकरे पतोहिया। और जब कहत ही आलू के सब्जी बनाई थे तो गोभी मांगत ही, गोभी बनाई थे तो आलू मांगत ही, तो अम्मा तुहू तो आखिर हम उहे कुल मेरवा परेशान करत ही हियाँ। तो जैसे कुल मिला जुला तुहें कुल चीजिया बेकार लागत है, वैसे उनके सास का लागत है, बात बराबर है। हाँ रे पतोहिया, सही कहे था, तोर तो तनिको हम ना कुछ सोची था कि आखिर हमरो पतोहिया के मन मन हुए। जैसे पतोहिया तो एका कुल पहिन के जाए कह दिहे, तो सुन के हमरे जान पर था हार्ट अटैक होइ जाई। ऐसे तो हमार बिटिया कहती होई तो उनके ससुइया के होत होई। इतना तो हम दिमागवा लगइबे नहीं किहन। लागत अपने बिटिया घर हम खुदे बिगाड़ दीत। ई कुल के बवाल समझाए, अब ओकरे घर में झगड़वे बाझी, और झगड़ा बाझी तो बिटिया सुखी कहाँ से रही? हमें तो अब है वकार वके परी फोन फान कई के कि बहिनी हो, तोहरे बूढ़ा कहत ही घर से ना निकरो, ई कुल पहिन के तो ना निकरो बच्चा। धइ लियो बाकस मा, धइ लियो अचैती मा, वहीं जायो जहाँ वहीं अपन फोटो फाटा पहिन के खींच लियो। बकिल घरा से जौने कपड़वा में कहे वही कपड़वा में निकरो। अब हम समझाई, हे पतोहिया, तहू मान जा, कुल कपड़वा में ना निकरी। जा ना पतोहिया, जा समीज सलवार पहिन ले, ओढ़नी ऐसे मुँह बांध ले, तब जा चली जा सबके साथे बर बाजारे पूरा देह टोप ढाक कर। सही कहत हू अम्मा? हाँ, हमार आँख खुल गए, कौनो गलत तो नाय कहत है पतोहिया। आने के धेरिया सताओ तो अपनो धेरिया सताई जाती। हाँ, नाहीं तो हमरे मती है, ऐसा मारी रही मतिया, कितना गलत चीज अपने बिटिया को सिखावत रहे ना रे, सासू हो, उनहू सोचत होइहैं। वैसे तो जैसा हम, ठीक है अम्मा, दुखी ना हो, अब हम ननद रानी फोन करके समझाई दी था। हाँ, तनिक हमहू दे दिया, हमहू समझाई दिया। समझाई देब कि बच्चा हो, सास का महतारी समान जनबू तो वनहू तुम्हें बिटिया समान जनिहैं। हाँ अम्मा, कौनो कौनो सासु होती ही, उन्हें महतारी समान जानो तब्बो वो बिटिया समान नाहीं जनती। आ होइहैं ऐसन सासु तब ना जाने, लेकिन हम तो बाबू अपने पतोहिया का बिटिया समान जानब।